यही से हमरे गुस्सा लागत बाटे। ई के कपड़ा लाइ के फैलाइ गई बाटे, हमरे समझ में नाहीं आवत है। केकरे नाई जगह जमीन है, जलती पर है कि लाइ के हमरे अरगनी अब कपड़ा फैलाइ गए है? नहीं तय। दखिनहा, ए दखिनहा, ललका हो। का हुआ जिज्जी? ई बताओ, हमरे अरगनी अपना कपड़ा फैलाए हो तू? नाही जिज्जी, हम नाही फैलाएन बाटे कपड़ा वपड़ा। हम हो छत पे गरन फैलाए आए रहन। तब के भतार काटो लइके आई है, फैलाए दी है। सुना, सुना, हम फैलाए हैं हम। और जितना तू गाला चलावे थे ना जिज्जी के साथ गारी दिए थे, कुल हम सुनित बाटे। कैसे तू गरियायो, कैसे गरियायो हम्मे? मने तोहई खाली एक ठो कपड़ा फैलावे के है, हमरे कपड़ा नाहीं फैलावे के बाटे। तोर आँख दीदा नाहीं हुए चाहे, रतिया में तू सुखवाओ कपड़ा, दिन में तू सुखवाओ कपड़ा, दुपहरिया में तू सुखवाओ कपड़ा, 24 घंटा तू ही सुखवाइबो, हमें नाहीं सुखवावे मिली। हे जिज्जी, एक बात बताई दी, लड़कवन के ड्रेस रहा धोए रहन तो लाइ फैलाई देन बाटे जानियो, अब बहुत ज्यादा नट्टी ना फैलाओ। तोरा एक ठो लड़का है, तोरा एक ठो लड़का है, तू अपने लड़कन के ड्रेस धोबा दियायो, तोरे लड़कन के कपड़ा और केहू लड़कन के कपड़ा ही नाहीं है, हमरे लड़के ड्रेस पहिनते नाहीं है, ठीक है कि तू लाइ फैलाई दे, तू दिनों रात छकाए तू रहत बाटियो, जहाँ होते सब मेड़ पूरा काट डारी हुआ पच्चू खेते वाला, हियाँ से हुआँ तक, तोर बुढ़ऊ ऐसन है वो बंजारा और तू ऐसन है वो। जिज्जी खबरदार, हम्मे जौन कहू तौन कहू, हमरे बुढ़ऊ कहू ना, हमरे बुढ़ऊ ना जो कह दियो तो भाई हमसे बुरा के हुआ ही नहीं। बहुत गालक जोर है दखिनहा, बहुत गालक जोर है नहीं। वो अपन घरा जाए दियो कि जब से आए हो तब से एक चूल्ही नाहीं जला हुई, पहुँचता चूल्ही अलगे भा है तहार। अब वैसे तो बहुत दूसरे लोग जान लिए बाटियो, हम पकड़ के तहार गलवा हम फाड़ देब वही लागे, हाँ। हे जिज्जी, हे, घर वर पर हमरे जाओ ना, एक बात तो बता दी था, जानो कि नहीं? जैसे हमार निभात था, तैसा निभाई था। आए ना थोड़ा दुर्दशा नाहीं केहू बाटे। जानो, बहुत, बहुत हमार कुल कई ढाई बाटे। एक कम रहे नाहीं देउ। जानो कि ना, ओकरे बाद में चलो, अम्मा कहा तू? दादा, दादा बनाए, बनाए, हम धरत हन पाँच, पाँच, एक, एक तसला रोटी और तनी गरी मुर रह जात रहा। 10-10 रोटी, 20-20 रोटी तार मर्द खात रहा। 30-30 रोटी तू खात रहो, तो थोड़ा खाना खात रहा। बनात, बनात हम अधमरी रहत रहन। हाँ, हाँ, तू नाई रह्यो तो हमरे उपास करत रहन, हवा पियत रहन, जब हवैया चलत रही तो खड़ी होइके पी लेत रहन। मने कहूँ हम जनतै नाई ही, दुआला से उतरन है, और मुँह देखौआ देखे गई है हम्मे तिउराइन, और कुल बात बताई है, जानियो कि नाई? कहत रही कुल बताई हम्मे, कि तोहार बूढ़ा कुल करत रही, बड़ी जनी काउ की है, कुछ नाई की है। जब से दादा तू घर में आयु है, कहत चाबी ले बैठी रहत रहू, मलकिन बनी बैठी रहत रहू, और वह तू चाहत हो कि सब नौकर बना कर, हम बैठ रही महारानी बनी। बहुत जानत बाटियो, बहुत जानियो तू भाई, तुमसे ढेर केहू जानत वानत नाई है। का करे दियर में आयु, का करे आयु बाद में? सबसे पहले आए हो तू, तू ही मलकिनिया बनी बैठी रह, तू जौन मलकिनिया हमें तू सौंपे है यू, तोहर मर्दा कमाई दिया था, तू कमाई दे, तू नैहरवा से जौन लेके आए हुए, कुल हम ही दे दियो, हम ही लिए तोहर कालू खंजनवा बैठी आई, तो काहे नाई तू आयु रह पहले लिए बैठी रहती? ए जिज्जी, ए, हमें उल्टा सीधा बोली भर ना, एक बात तू जान लियो, बहुत बर्दाश्त किहन, और अब हम बर्दाश्त वर्दाश्त करब नाई, जानियो कि ना, अब कलवा बाप के लगे हम फोन करी तो बाटे। बाप रे दादा, जौने पहिए तौने ये तौन हमें कह दिया है। इतना जब हमरे लायकदार नैहरा वाले होते ना, तो आज लगा दे दिए होते। जानियो, ऐसे सबका बोली बिचारी भतार काटा हुआ का सुनी तो ना। अरे बाप रे बाप, हो आई भतार काटी गरियाई। कैसे गरियाए तो कैसे गरियाए हमें? अरे जिज्जी छोड़ दियो, अरे छोड़ दियो जिज्जी, हमार बरवा उखड़ जाई। नहीं, नहीं, भतरा काटो, हो देखो, इनका जबान बढ़ गया, जौने पावत ही तौने कहा चली जाती। बोलो, बोलो भतरा काटो, बोलो तहन मुँह, मुँह पाथ दे वही लागे। अरे हे जिज्जी हे, अरे जिज्जी छोड़ दो, छोड़ दो जिज्जी, दखिनहिया मर जाई, छोड़ दो जिज्जी, नहीं मर जाई दखिनहिया। नहीं, नहीं ललका, इनका भतार काटो जबान बहुत बढ़ गया है, जौने इनके मुँह में आवत है तौने बोले चली जाती, बड़की तिवराइन इन्हें सिखाई है, बड़की तिवराइन बड़ी लायकदारी है। अरे ललका जिज्जी, हम्मे ना पकड़ो, बड़की जिज्जी पकड़ो, बड़की जिज्जी पकड़ लो ना यार, तो हमें मार ढेरी है। अरे गोहार लागा हो, अरे गोहार लागा है, बड़की तिवराइन। अरे जिज्जी, छोड़ दो जिज्जी, अब नाई गारी बकब। अरे हमार जिज्जी, अब नाई गारी बकब, छोड़ दो हमार जिज्जी। नहीं भतार काटम तो ज्यादा दिन से धीरे ही थे। अतने तो हमरे मुड़े बैठी जात हो, देखो। रसरी हमार, या खूंटा हमार, ये खूंटा ये अपना दई के और पूरा कपड़ा नहीं फैलाए रहा थी। मारे ही जीव आजिज की है, भतार काटे बात मारा मुँह मुँह पाथी ना डारे तो तू ही का जानी। अरे जिज्जी छोड़ दियो हम्मे, छोड़ दियो जिज्जी, छोड़ दियो जिज्जी, नहीं तो हम मर जाब, हमार बरवा रोम खा जाई वो पूरा। अरे मोरी मैया रे दादा, अरे गोहार लागो, गोहार लागो। भतरा काटा पे तोहरा मुँह मुँह पाथी थई लगे तो गोहार लगावत है। अरे हे मोटकी, छोड़, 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 छोड़। अरे मर जाई तो चली जाबे ते जेल। नहीं, छोड़ा झिनकू बप्पा, छोड़ा, छोड़ा यार, कपड़ा फैलावे खातिर गारी गलौज दिए हैं। इनका इतनी हिम्मत हो गो, देखो हम साधारण बोलित है। अरे लटल, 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 लटल गरियावत ही चढ़ी जात हैं। बताओ ले हाल, हमरे रसरी, हमरे खूंटा, हमरे जमीन, और हमने एक दिन फैलाए लिए, एक दिन कपड़ा तो पूरा छकाए नहीं, 24 घंटा, 30 घंटा नहीं कपड़ा फैलावा रहत है। अरे अच्छा, छोड़ दे, छोड़ दे, जाए दियो। यह बरसतवा में जनते हो ना, जगह ही कम रहत, वही में सबे फैलावे लागे तर के ऊपर, अरे हमरो एक दिन अइसे कच्छवा सुखावे नाहीं किन, पता चला लाके आपन आपन सब लहंगा फैलाई देनी, तो हम वैसे जौन पहिरे रहे, उहे पहिरे रहि गए। तू तो हइया हो बड़े लायकदार, ठीक है, तोहरे साथ ऐसे सब करत है। और जो इनके सबका जबान चलत है ना, तोहरे ही जाति इनके सबका जबान चलत है। अरे हमार जीजी, मुड़वा पिरात रे दादाई रे बापाई। अरे ये मोटका मारी है रे दादा। कहो मोटका, का बो? का मोटका ऐसे कूचत तुमका हम? अच्छा चलो हे दखिनहा, घरे चलो, घरे चलो, तू दौरी चली आ रही है, मिले के रहा तुम्हें मिल गए, भले सानित होई गए। नाही ललका जिज्जी, हम जाइत है रिपोर्ट करबे, हम जाइत है रिपोर्ट करबे, त हमें पाँच चार दफा मार चुकी तब से, जब हुआ था तब हमें मारत है, हम जाइत है दादा रिपोर्ट करे। ऐसा हमें तब की मारे रही, झोंटवा टवा एकदम उखाड़ उखाड़ के यहाँ कुछ नहीं बोलन, सबके समझाए मान गई रहन, फिर हमें हंसुआ लइके मारे रही, ठीक है हमार गोड़वा वोड़वा कट गई रहा, फिर हमें एक दफा खेते मारे रही धाने के पटक पटक वही पानी में यहाँ। अब ही जल्दी मारे रही हमें कंधा करती कि कंधा चोराई ले गई हमार। अब हम नहीं मानब, हम जाइत थाने पर। अरे दखिनहा चुपाई मारो यार, तू मारी गई उतना चिल्लात हो। हम तो नाहीं गएन कबो रिपोर्ट करे, हमहूँ पता नहीं कितना मारी गए हुआ भाई। छोड़ा तो, छोड़ा तो झिनकू बप्पा, छोड़ा तो, छोड़ा तो। अरे छोड़ा यार, बहुत रिपोर्ट करे वाली, अब हम रिपोर्ट बढ़िया कराई देई। अरे नहीं है झिनकू मम्मी, रह दो, रह दो, अब छोड़ दियो, अब जाए दो, नहीं रिपोर्ट उपोर्ट नहीं करिए। दखिनहा हो, देखो चोटानी है तो कुछ तो कहबे करिए, जीव के भड़ास निकरिए यार, तू एकदम जबान पकड़त हो। ऐसा है दखिनहा, चुपाई मारो, बात नहीं बढ़ावे के चाहिए, जाने कि नहीं, और जाबू तो का होई भाई? आय, तुम्हें पता है थाने खाले अब का हुए कही हम। नहीं, नहीं, आज हम जाब थाने पर, चाहे जितना लाग जाए। अरे हे दखिनहा, छोड़ो, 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 तू भला भे नहीं कहू है, बस रटे रहा तू। बड़की जिज्जी बिना तोहरो नहीं चली, कहूँ नून मांगे पहुँची रहबू, कहूँ मरचा मांगे पहुँची रहबू, कहूँ कुछ मांगे पहुँची रहबू, कहूँ तेल मांगे पहुँची, अचार खटाई कुल मांगे पहुँची रहा तू। और जहाँ चीज वो बेचारो दिए थी। अब ये इतने नहीं ललका, ठीक है, पूछो, पूछो इनसे, ये ना बढ़िया हम मंसूरी चाउर दिए रहन। अब लइका हमें कोटक चाउर देते नहीं चार गिलास, जाने, तब भी हम कुछ नहीं बोलेन। अगर आज इनका जबान ना चलत ना, तो हम इन्हें कुछ बोलित ना। बताओ, ये हाले गारी दिया है, गारी के बल पर जीती हैं ये। पकड़ के नट्टी हम चाप दिए वही लागे। है रे, दखिनहा भौजी, आज काजर ढेर लगाई ली हो का? नहीं सुखे भैया, हाँ, मोटका साझ के मारी है के पहिया। ओहो, लेकिन एक बात है भौजी, सुन्नरी बहुत लागत है उ। अखिया उखिया एकदम कजरारी कजरारी लागत है। बस एक अखिया नाई अच्छा लागत है, वहू जो मार दिया होती भौजी तो जान लो एकदम सुन्नर लगती, कजरारी कजरारी, बिल्कुल कटारी आँख। सही सुखे भैया, अब भाड़ में जा थाना थूनी, हम कहूँ न जाबे, ठीक है? और एक अखिया यहू में मरवा ली थे एक तमाचा, ताकि ये सुन्नर लागे। भतरा काटो नहीं कहे। जिंदगी में सारे ते बढ़िया काम खाली आज किहे है। आज तक खाली ते आग लगावे काम किहे, आज यह आग ते बुझावे काम किहे है। भैया, वो जो अगर तहार कांड हुअत कौनो ना, तो कुछ ना हम करीत, लेकिन अब भौजी तो हमरे लिए भौजी हैं, ठीक है, उनका हम इतना मुहाइत है कि अब वही कुछ भी करें तो हमरे लिए कुल बर्दाश्त है। और भौजी का हम बहुत इज्जत करीत है भैया। के रे सारे, भैया है तब्बे तो भौजी आए ही हैं, हमरो इज्जत कैली इनकर। अरे चुप रहो निरहू भैया, तू कौने लायक हो? भौजी की प्रशंसा कर तो भौजी एक गिलास चाय दिया है, भूजा चबैना दिया है, जौन बनाई रहे पकौड़ी सकौड़ी कुल खवई है, और तू का हो हमरे खाई लिया बहू और। मैं सारे ते कतना खियाई दिए रे, हाँ? कतना ते खियाई दिए है? अब निरहू भैया उहे कहुआओ ना, चाय पिए बैठा जात है दोनों जने तो पहले उठ जात है चाय पी के, पैसा बाद में हमहीं के दिए के पड़त है। मैं चाय के पैसा दे दिए तो कौन बड़ी बात होई गए? नहीं, चाहिए के बात ही नहीं है भैया, लेकिन जौन बांध के तू लइके आवत हो ना, उ सार उहो हमरे ही जोड़ दियत है। वका तो कम से कम तू अपना दई दिया करो। अरे बाप रे, ते लावत है तो लइके का खातिर जात है? का जानी पुरबहा ओइ दिनवा कहत रही हम पिज्जा उज्जा बर्गर वर्गर खाए ना, अब यही जाने पुरबहा जाने। अच्छा हे, सारे ते निकर तो, निकर तो। अब भैया तोर से मोबाइल बंद करो, बहुत हो गया यार, हमरे घरे झगड़ा हो जाई।